चला जल्दी। अरे, आ गए। हाँ, चला जल्दी। अब सगोरत है, चल। बैठ, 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 बैठ से। बैठ, धीरे, धीरे निकल। हमरे नदी गाड़ू के ना, 5 रोज होइ गए, एको दिन फोन करते नाहीं। लागत बा कत्तो बिजी उजी हैं। हेलो। हाँ मलकिन, कैसे बड़ा सवेरे सवेरे टनटनाए है रे? अरे तोहे हम का बताई, तोहरे ऊपर ना एकदम हमार दिमाग खराब बाटे। तो तोहरे ऊपर तो हमरो दिमाग खराब रहत, हम कभो कही थे का? अपने तो खुद फोन करता ना। हाँ तो जानत है ना, हमार काम धंधा कंपनी में आना जाना, कहाँ समय मिलत है। दीपावली बीतिए, होली बीतिए, और जौन कुल छोट छोट त्योहार है कुल बीत गए, लेकिन फिर से होली आई गए बा। आवे के नियत नाहीं कहत बा घरे। का आइब रे, खर्चा दुनिया के बा तोर, का आइब न आइब। ए दौकी अगर घरे नाहीं बना तो नदी गाड़ू सही में होली होली क्यों ना मनाई, घरे में खनो ना बनी। अच्छा, अच्छा। हाँ। छोड़ रे, हम ना आइब, तै चाहे जवन कर। नदी गाड़ू हम्मे लागत बा ना, कौनो सवत के चक्कर में पड़ गए है तू। ए, फालतू जिन बोल मलकिनिया, इतना बात बा ना, हम तुरंत आवत हई। हाँ, हम इहे चाहते हई तू आवा, तबे ना आवत है ना। इतना इतना दिन बीत गया, 2-2, 4-4 साल, तोरे कुछ समझ में ना आवत। नहीं, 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 मलकिन, तब टेंशन जिन ले, हम आवत हई ना। हाँ, ठीक बा, और कहाँ आवे? वो हम ए समय नैहरे में ही अपने। हाँ। घरे ना जाए वो कतई। अरे, ससुरारी फसुरारी कभो आए है कि गौतिये आई? नाही आवे को, हम कहत है ना, आवा यहीं होली होली मनाई जाए। चल, अच्छा, ठीक हो, तो कहत है ससुररिये आवत है। हाँ। चल, ठीक, हम बिहान गाड़ी पहुँचे थे। ठीक बा, रखा। हाँ, ई सवत वत वाली बात जिन कहा कर हरदम। अरे ना, ई बात कहबे करब। चल, ठीक हो, रख। नदी गाड़ू जना सुनेन तो आवत तो हैं। चला, आज ही अच्छे से होली होली मनाई। एक ही ननद हई है, पता नाई कहाँ गई हई है, खाली अढ़ैया हइया भे चाप के पड़ी रहे, पता ना लागे, कुल काम धंधा हमही करी। ए भौजी, का है? का करत हउ? देखत ना यहू है, ई सब के करे? एक बात बताई, बहुत खुशी की बात बा। बतावा। हमार ना ओन आवत है नहीं। का करे आवत है? होली बाटे, ऐसे का बोलत हउ? होली बाटे है, आवत है ना, तो हम का करी? हमरे कौन हिले लागे? औतन ना। अरे हिले तोहरे ना लागी, सुना ना, हम कहा थे आवत हन करंजी बनाए दे तू, और चिप्स उप्स लावत है, कुल छान उन के बना के रख दे तू, चूरा उरा भूज के। हम नौकरानी दिखाती का? ऐसे का बोल, ना बनाइबू, हम ही बना लेब। हाँ, तो जा तू बनाई ले तू ने। खाली बैठे बैठे हुकुम डोलाउबू, अढ़वा चलाउबू, और का करबू? अरे ऐसे काहे बोलत हो भौजी, काहे इतना गुस्सात हो तू हमरे ओन आवत हन तो? इहे रह के अढ़ैया अढ़ैया भी हुरत हु है, और का कहत हन कि आई हो दुनिया भरे के, वो आवत हन, ये आवत हन, हम का करी? जा अपन बना खा। अढ़ैया भर खात है त हमार भैया और हमार मइया बाऊ कमाई देत हन, तोहे कौन दिक्कत होत बा? जहाँ अहू वहीं जाके खातू न, का हियाँ पड़ी छोड़ा, रहू। तोरे मुँहे ना लागब। अरे जा। जा। हमरे ओन आवत हन, जल्दी तैयारी करब की। भतार गाड़ो नाही त आई हन हियाँ हमें बतावे बेवरा, हमरे आवत हन, आवत हन त का करी? पूजा करी, नाची गाई। लड़किया सारे सोना हगे तबो माटी, अब एक्को मिला देखाई हन, मार सारे टंगरी छितराई नाई, हमार पूरा बालू छीटी नाई। सरवा रस्तवा हमें कुछ अनचिनार लागत है। 10 साल पहले सरवा ससुरारी आए रहे, समझी में ना आवत बा। यही चकरोटवा त पहले सीधा जात रहा, कैसन अब कट गए। कहीं हम दूसर रास्ता त ना पकड़ लेहे का? हउए एक्खे भैया बैठा हन, तनिका चली उनसे पूछी त। ए भैया। हाँ भैया, बोल। अरे भैया, तनिका हमें न बकई चाचा के घरे जाए के रहा, कहाँ बा उनकर घर, बताई सकत है? अच्छा, जौन उ करिए खान का, जेके देखे के बाद दिनम छड़िया बे? अरे भैया, ऐसे जिन कहा, उ हमरे ससुर हैं। अच्छा, अच्छा, मारा सारे दलिद्र आदमी हैं राजू, ऐसन घरे हे भैया, अपने मन में कह दिया भैया, लेकिन हमरे समनवा जिन कहा, हमें एड्रेस पता बतावा, हम चली। अच्छा, तुम्हें बकई किहाँ जाए? हाँ, हाँ, बकई। ऐसे सीधा जाए। हाँ। एक लंबा पेड़ मिले तोहें। अच्छा, अच्छा। वही लमका पेड़ एक बाएं मुड़ी है। अच्छा, फिर अगवा जाके दाएं मुड़ी जाए। अच्छा, मतलब वही हो? नाही राजू, अगवा एक ऊखी के पेड़ मिले। अच्छा, वही हो। अरे नाही, पहले पूरा बतिया सुनबे। हाँ, हाँ। ओकरे अगवा एक चकरोट गबा। हाँ, हाँ। ओकरे बाद एक अच्छा से घर बा, उमा दो सुंदर सुंदर लड़की रहत हिन। अरे भैया, ई कुल हमें तीन पांच जिन बतावा, जौन हम पूछत हई। फिर रास्ता ओकरे अगवा चकरोटवा से जाबा पकड़, जैसे वैसे चकरोटवा पे उनकर घर बा। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है भैया, हम चलत हई ना। ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद तोहार। चला भैया। सरवा रास्ता जैसे बताए बा ना, लागत साल 2 साल ही हमें पूछते पूछत चला जाए, पहुँचे के तो बात बड़ी दूर बा। हाँ, कोठिया जवन बताए रहा सही त बा, चकरोट बताए रहा, हाँ, चकरोट त मान ला सीधा होइ गया। सामने इनार बताए रहा, इनार बा। एहर कहे रहा एक्खे सुंदर लड़की घर परे, उहे तो ना देखात है। अच्छा, अच्छा, अगवा बा। ओ हो हो हो, अबहीं त हमें क्लियर होइ गया। अरे सारेन पक्का बनवाए लेहन त कहाँ समझ में आवे। अबहीं त हमार ससुरार देखाई। हमरे ओन आवत हैं, जल्दी से बिस्तरा लगाए दे, नहीं तो आए जइहें तो भैया लगाऊ ना पाई। अरे माई रे माई। अरे, इतनी जल्दी आई, आओ, बैठा, बैठा। हम तो कही पहिले दूसरे केहू के दर्शन होए, लेकिन तोहरे भी बहुत। अरे, हम तोहरे याद में एकदम पागल रहे, देखा था। अरे, बड़ा मार। No, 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 no. थाम रे, थाम। अरे, बड़ा पिट के दे दे भाई। अरे, मार। हट, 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 हट। अरे, अरे, इतना सामान भर के लाए हैं। बैठा, बैठा। कहो, पौआ उआ ना मारे है यार? नाही, पौआ उआ ना मारे है, 10 साल बाद आवत है, अटैची मुड़े धरे रहे, देखत है 40 किलो से कम ना बा। बहुत भारी बा, सही बात। माई, ए भौजी। अरे जो लेके आओ पानी, हिस भौजी, भौजी जिन कर, जो जल्दी। अरे जात है, रुका। मेहरारुओ हमार न खाली बैठ के खाए जानत है। मोटाई इतनी गइब न, एकर जांगर ना काम करत। अब लागत न एकर घरे ले चले, खानगी कम करे के परे, तबई लाइन पाए, नाहीं भैया कहीं आवे वाले डेट में हमही के न पटक देवा करे। कुल काम त कई ओई लेहे ही है, अब रह गया नहाए के, और एको दाई नहाए ओहाए के फुर्सतई नाहीं मिलतई, दुनिया भरे के काम, और एक ही बैठ के खाली खाए। का है? ये कपड़ा लेके बैठे हो, आई गए हमरे ओन। चला तनी पानी ओनी दे, चाय वाय बनावा। का करी तब? अरे चला चाय बनावा, थका मान आए हन। तो जा तू ना बनाओ तू ना, जा बना के पियावा। हे भगवान, काहे ना समझत हऊ? देखा, हम समझत ही कि नाहीं समझत ही, तोहरे आई है ना, हम का करी? एक तो तू पहिले से कपारे पे चुरत हो, उन्हों आके चुरत है। जा। हाँ, जा, जाती माई से कह देब। हाँ, जा। बड़ी आई हिन, हमेशा आई ही अढ़वा डोलावत। अभी हमका नहाए के समय ना मिला, आई हिन अढ़वा डोलाई ही, ये करब, वो करब, हे करब, हो करब, ना करब, कुछ ना करब। हाँ बहिनी, हाँ, हाँ, हम ठीक है, तू कैसे हो? हाँ। ए माई, माई हो। का बहिनी? तू इनके फोन से बतिया, तू आए हम तोहर दामाद। कहे भौजी से पानी ओनी देख, सुनते ना बा। तई बहिनी रख, बतिया ले तब। हाँ, और? तोहर दामाद आहन, भौजी से कहे पानी दे के, कहा दिन जा दा हुई, हम तोहर नौकर ही, हमें हमेशा कहा दिन खाए खाए मोटान चली जात हऊ। ऐसे कहत हईन? हाँ। जा अलमारिया में बाटे, बिस्कुट ले, पानी दे दे। पानी दवाई बाद में, पहले उन्हें बोलावा और पूछा काहे ऐसे कही न उन। यहाँ है दुल्हनिया, यहाँ आता। इतना मन बढ़िया बना, का बताई? ई बतावा, तोहार नंदोई आई हैं, हमार दमाद आई हैं, तो वो पानी कहीं न कहीं तू गरमात हऊ, आवा यहाँ आवा। हमका ई बतावा माई, हाँ? बिना भेद हमहिन कुल करत ही है। अब बैठे बैठे ये खात ही है, तो ये पनियो दनो नहीं दे सकतीन का? दे सकत हिन, ठीक है, लेकिन वो तो गरगवहिया है ना, उनसे का रोब दिखावत हऊ? रोब उनसे ना दिखाए, हम उनके लगे ना कहे गए। ये इनका कहे कि जा पानी वानी दा, अभी तक हम नहाए के नहीं पाए। बतावा, दिन से सुबेरे से लेके दोपहरिया हो गया, अभी तक हमारे नहाए के छुट्टी नहीं ने। हम यहाँ काम कितना करी, हम ये संभाले, वो संभाले, ये का करत ही है? ये कुछ नहीं कह सकत ही है। तोहर घर दुआर हउए, उन्हें पानी दाना बताए दे, ले जाए दे। माई खाली चाय बनवे के कहे और कुछ ना कहे है। चला ठीक है, तो जा दे पानी, वही बा अलमारी में बिस्कुट, जा दे दे। बिस्कुट बाटे। और माई सुना, हमहिन करत तोहार, ठीक है ना? हाँ, हाँ। अपने बिटिया पक्ष में ज्यादा जिन बोला करा। आई जो झगड़ा लगावत है ना, आ इनका बने कि नहीं आई है मेहमान, अब भेज दी हुई इनका। ना जाबे, का करबू? कैसे ना जाबू? अरे दुल्हनिया, तहित कुल है, ई तो जानत है, बिहान तहित कुल लेबो देबो करबी, तोके ना कुछ कहत है। अरे गरगवैया हम उनकर इज्जत भाव दे, इतने कहत है ना, और का कहत है? तो इनका समझाई ले। वो तो ठीक है, वो समझ रही, कई दिन कहाई। अरे माई, ते ना जानत है, इनके ना हम भारी पड़ गई, हमारा खाब इनसे बर्दाश्त ना होत बा। अच्छा माई बताओ, दिन भर बैठे बैठे खइही, कुछ न करही, कुछ तो करे चाहे ना, आई हन कुछ करे चाहे कि न करे चाहे, और तू इन्हन के पक्ष में बोलत हो, मतलब बिटिया ही नहीं है, दुई दिन आइन देख लिहिन है, माई माई कह दिन तो तब फूल के गोबर हो गयो। कुछ ना, कुछ ना, ऐसन कौनो बात ना है, वो तोहार पटीदार ना है, एह रही ही न, जै दिन है निक बेकार जवन करे करे ना, बोला जिन करा, वो अपन खाई के चार दिन चली जाई ही। ठीक है, ये करे चाहे जवन, लेकिन झगड़ा जिन लगवावा करे, हम जाते और काम बाटे ही है। ठीक है, जा कर। माई चाय नहीं बनाई है, हम पानी देत है। ठीक है, जा। का बताई, ई ननद भौजाई के झार ना हमसे बर्दाश्त ना होता। कब साग बैठा है, हमरे मोटकी पता न कहाँ गोल बा। आए कि नहीं आए, ही बैठे रह जा। हला ला, पानी पीला। कहाँ चला जाते रे? उ ना भंडरिया में रहा गुड़वा, तबे निकाले में टाइम लग गया। भंडरिया में रहत है। खाबे? नहीं, तू खाइ ला। ये तनी से खाई। नहीं, नहीं, खाइ ला, तू ज्यादा भुखान है यार। और का बनाई? बनाव बुनाव चक्कर जिन पड़। अब सोचत है 2 दिन रहब। हाँ, तो रहा ना। हाँ, तो साँझे के बने इकट्ठा ही ना, तो का परेशान होत है? हम सोचे ट्रेनिया में कुछ खाए ना होबा, भुखाई होबा। हाँ, बतिया के भर दे रहा खुदे न हम्मे। उहे सोचत सोचत चला आए, भूखिए मर गया मार। अगर बतियाए ना हो, समझो तोर पेटवा ना भरत, अच्छा भाई हम तोसे बतियाए लिए। हाँ, ऐसे बतिया फुल कह देवे करा, एक दिन पार हो जब ई झंखो। नाही, पार ना होए देब, टेंशन मत ला। हाँ, तो हे माल मटेरियल तो लेके आए, जो ले धर। अच्छा, ठीक है। जाई अब इतना जितना ला है, साल भर एक कोर्स हो तोर। हाँ। अरे राम रे, ई तो उठते ना है बाबा। हाँ, हाँ, ना उठे, खाली हाथी वैसे देखे माऊ। अरे, अरे, माई रे। अरे, जा, ले आ थे, ले आ। जा मोटकऊ, तोसे अटैची ना संभरत है। माई रे माई। बड़ा भारी बा। ए मम्मी, मम्मी रे। हाँ बिट्टी। यहाँ, यहाँ, ये देख, का लाए है ना, देखा जाए रे। अरे आए, आए। मम्मी रे, हमरे बनारसी साड़ी एको ना रहा, देखत हई? हाँ रे। देख, कितना निक बा। का रे बिटिया? हाँ माई। गवहिया तोके कितना मानत हन रे। बहुत मानत हन। हे देखा, ओके का देखत हुआ बहिन ना, ये देखा, एक ललकियो लइके आए हैं। अरे राम रे। माई, तोरे पास एको बनारसी ना बा ना, एक तू ले लहू। अब बिटिया हऊ तू अपन पहिरा रनिया, हम बूढ़ पुरनिया का करब और माई देखत है, हे देख कुल पन्निया उन्निया में भरे हन रे, हे देख सैंपल यो लाए हन, तोका चाहित बताई। चल ठीक है, धई दे। अरे माई, हेई वाली देख रे, हम तो एकदम दुल्हन लागब ना। हाँ रे। हे माई देख, अच्छी लागत है ना? हाँ। का लइ आए हन बिटिया, हमके देखावा। आई गई ने मुँह बनाई के। कुछ ना नहीं कहा। दिखाई दे बिटिया, दिखाई दे, दिखाई दे। साड़ी लइके आए हैं हमरे ओन। दिखाई दे। यही बड़ी नगद लागत है। नगद लागत है, ठीक बा, देखा ना। का छोड़ लेता हूँ। माई रख, माई रख। अरे देखा ही तो भौजाई है, उहे वाला देखा दे, अगर रख ले कि नहीं, माई है, देख, अबही नहीं यो लाए हैं। अरे माई हे देख, सोनवा के लाए हैं रे माई। तौ रे, पचासन हजार से ज्यादा के त इहे मालवई तोका बनवाई देहन। माला ना हो, मंगलसूत्र हमार ना टूट गया रहा, उनसे एक दा तनी झगड़ा उगड़ा कइ लिए रहे। अच्छा, अच्छा। कितना नगद डिजाइन लाए हैं। कितना बढ़िया डिजाइन के बा। बिट्टी रच के। बड़ी नगद है रे। अरे माई, ये देख कनू मा के बारे, अरे कितना अच्छा है माई, ये देख माई। बिट्टी तो सोने का है क्या? हाँ, सोने का। इतना कुल गहना लइ आई है ना। माई देख, डिजाइन अरे अच्छा भौजइया के देखावा, हम तो देखत हई, अपने भौजइया के देखाई दे। माई चुड़वो में देखत हई, गोल्ड गोल्ड लगब लागत, इहूँ बनाई दिहन का? हाँ, हाँ, बिटिया। जितनी कमाई बा, हमें लागत कुल तोहई गाँज के लेत आयन। अपने माई बाबू के ना देतन का रे? अरे माई, ऐसे का कहा तू? ये दौकी यूं उतरन, हर दाई घर ही उतरत रहन, देत रहन। एतकी तोहई के लाद देहन कुल। हाँ, तो ये दौकी हम कई साल बाद आयन है ना। अच्छा बाबूजी, बहुत अच्छा बाटे है। गटइया मके देखा, मोतिया ओतिया कुल सोने के लगवाए हन। हे देखा तो, इहो सोने के बा, इहो सोने के, इहो सोने के। अच्छा लागी ना हमरे पे? ए, पहिर के देख ले तू, का है ना। हाँ माई, इही लागे पहिन लई का, देखाए देब, खुश होइ जइहें। पहिन ला। माई, अच्छा लागत ना? हीरोइन लागत हऊ, अब का लागे? जाए दे के पहिन लेते, बाकी कुल रख देते हैं। माई, सड़िया लेबू एको? नाही बिटिया, ऐसा साड़ी हम ना पहिर पाइब। सैंपल की चाही बता दू, पेटिया पूरा भरा बा चचा, एक देखत हऊ। लेके आए का? अरे नाही। तू खाई दौड़त हू, एक ही लुगा। पानी देख कहे त मोटकी मोटकी कहत रहो, बहिन तनी से साड़ी देख लो त हम ले ले। का माई खोल दी, नजर आई जाई रे। नाही ना नजर आए, भौजाई हो रच के देखी लेत का होइ जाए। अच्छा है ही ना, बन्ने अंदर रखू ताकि और केहू ना छुए पावे। चल रख दे, अच्छा। हाँ। ला, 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 ले जा धरबू। नमकीनिया बिस्कुटवा ना निकारी खाबी ना? नाही जाए, बाद में खाओ। ये देखा तो पन्निया में पूरा ये भरा भा जाए नमकीन जाए दे तू। बिस्कुट के। धई दे, सबेरे पानी वानी पीऊ निकारी के। चला ठीक बा, अच्छा। रख आई माई घरे में। हाँ, ले जा, ले जा। कितना निक है हमरे, कितना तबहु तो चिल्लात रहत हू हरदम। अरे, वो तो वैसे कही थे माई। अरे माई रे, तोहार इतना निक नसीब रही कि ऐसन हम दामाद खोजे है तो। माई, टेढ़ हो जाता कमरिया। अरे बा रे, हमार बिटिया खाए के मटान बाटे इतना कि चलत जौनी कहीं हिलत धरती। तीन पटीदार के बीच मशीन बा ना, कि सरवा बनवाए न, खाली सब बाले। देखा, एकर बोल्ट गायब होइगी, दिमाग खराब बाटे। इना बोल्ट लिया के लगाए दे, बोल्ट सोल्ट लगइही ना, खाली कोयरवा बाल रही, चापे रही। हरदम कोयर, दिन रात कोयर, खाली हरदम कोयर में बनी, बनवा भी नहीं, कोई पैसा सरवा केहू ना निकरे, खाली कोयर बालत जइहीं। चला, इतकी पारी हम बनवाइत बताइत है, कोयर बलवाइत तोहन लोग बकायदे। हे। का हो? का करता है? ये मशीनी देखा तो पटीदारे बिगान ना है, एकर बोल्टो गायब कर दे हैं। इहे कह सकत है तू, और कुछ कह नहीं सकता। का भा, कैसन तू का गुस्सान हो, बतिया का हम ना समझ पावत है। काहे ना गुस्साई? का हो बतावा? कई साल से कमाता है, का हमका देहे है? का तोहका देहे है? हाँ। अरे जौने लायक है कुल देते ही तो है, का ना देहे है? अपने जीजा क देखा, दुइये साल से कमात हन है, हेतना हेतना सामान लियाई हन है। अरे त जीजा क हमार जोड़ लगाऊ, जीजा सऊदी रहत हन, ढेर पैसा कमात हन। हम गाँव देहात में रही था, गाँव देहात में जनते हो, गेहूँ चाउर कितना महंग बा, और जितना बेचब उतना होए तो उतना ही काम करब ना। उनके नाम परदेस थोड़ी तो विदेश कमाइत है। तो तू नदी गाड़ू का करता है? तू जा विदेश कमा। अगर हम चाहे। अतः हम अकसरुआ में नहीं है ने, अकेल है। अगर हम चला जाब तो हमार खेतिया बाड़िया कैसे होए? घर गृहस्थी मार के देखे। यही खेती गृहस्थी में मरा तू, और तू कुछ कह नहीं सकता। फालतू जिन बोला, अच्छा जाए ऐसे। कैसे ना बोली? उ इतना इतना कुल गहना लइ आई है, इतना इतना साड़ी लइ आई है, तू हमें कुछ देबे नहीं करता। अभी हमका कहा था कि अरे तोहरे काने में बनवाई दे है, गटई में बटवाई के तू पहिरे ओढ़े हऊ। तू बनवाया है? अरे जौने लायक है हम करही, इतना बढ़िया साड़ी पहिरे हऊ, अब का चाहे तोसे, ऐसे ज्यादा का चाहे तोहे? अरे नदी गाड़ू, तू इहे करत रहबा, इहे मशीन बनवा, इहे में रहा, हट। हाँ जा हटा यहीं से, जा। मूड खराब कर देती। मेहरारू ना दूसरे के देखिन, एकदम जवन हौ, कतौ हेई बनवाए, कतौ हाउ बनवाए दे, खाली परेशाने रही। दूसरे के मेहरारू, हे बात भगवान कहत है, दूसरे के मेहरारू अगर देखत है ना, बौखलाए जाथिन। ई ना जानी हमार आदमी कैसे बा, कौने हिसाब से कमात धमात, ओके ना देखी, दूसरे के खाली बराबरी करे लागत हिन। करे मोटकी, सोवे न देबी का रे? ये नंदोई हम आही है। पहचाना ना क्या? आओ, आओ, भौजी। हाँ। आओ, आओ, बैठा। आओ, बैठा, आओ, बैठा, बगले बैठा। बैठा भाभी। नंदोई, तू त बड़ी नगद लागत हा, बड़ी सुंदर लागत हा, हैंडसम, हैंडसम। अब त और नगद लाग। ये नंदोई, ये चश्मा कितना का है? अरे भाभी, 5000 का है। ये 5000 का है? हाँ। रच के हम लगा के देखी? लगाए ले, एकदम लगावा। अब बताओ, कैसे लागत है? अरे भौजाई, तोहूँ एकदम ना बेजोड़ लागत हऊ, केहू से कम थोड़ी लागत हऊ। अच्छा? हाँ। तुहूँ तो बड़ी नगद लागत है। हाँ, एकदम जैसे। ला, और बतावा? और भौजाई एकदम मस्त बा, एकदम नागिन लागत हऊ तोहूँ। हाँ? हाँ। चला। ई लहंगवा कितने क ह तोहार? लहंगवा, तुहूँ तो बड़ी नगद लागत है, तू लहंगवा का पूछत है? नाही, जैसे अच्छा लागत रहा, उधर कहत है। और हाल चाल बतावा। खाना ना खाए कि नाही, हाल चाल तो लेते ही रहबे। अब तोहरे सब हाथे से खिएबू तबे तो खाब। अरे तो पहले बताए होता तो लियाइत, हाथे से खियाइत उआइत। अच्छा। तुहूँ बतावत है। कितना मानत हो, जियरा हमार खुश हो जात है। हम तोहका बहुत मानित है। अच्छा। और का? चला। अभी जनता नहीं क्या, जब से आई है, तोहिन से मिले बरे ना एकदम परेशान रहे है। अच्छा, अच्छा भौजाई। अबहीं देखे केहू नहीं रहा ना, हाँ। तू आराम करत रहा है। हाँ। हम कहे अब जाई खूब बकायदे से अच्छा से मिल उल ले। अच्छा, अच्छा। त तू बैठा ना, हाँ। हम तोहरे बरे बने उने के खाना पीना लइ आवत ही। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है। ठीक। एकदम गजब के लगत, नागिन लगत है। और एखे हमरे मोटकी बा, इतना देई थे पहिने ओढ़े बिदा, लेकिन वो तो धरे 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 कुल सड़ाई न आवत है। और ई देखा, एकदम टनटना लागत है। घर दुआर तो वैसे काफी ऐसा नाव जैसे डेंटिंग पेंटिंग सी रहत है। भौजैया इतना भाव देत रही। हाँ, लागत बा मजाक करत रही का। नहीं, लेकिन अब वो भाव देत, हमहू भाव देब। क्यों रे? चल, हम सोई खत्म कर दे। सच में हमार नंदोई बहुत रुपया कमात हिन। दे 5-5 हजार के चश्मा लगाए हन, 14 हजार के जूता, लेकिन हमरे नदी गाड़ा खाली बैठे बैठे यही घरे कब से यही पगलवाए बाटई है, न तो कुछ करे के न धरे के। इतना कमात है, पहले सोचक चश्मा, जूता, कुल एकदम हाई फाई वाला है। रे राम हो, अब बनायु के खायु के है, काउ बनाए खियाई, कही देहे यही है, कुछ समझे में नाही आवत है, काउ बनाई। इतना बड़वारे मनई के कुछ खासे बनावे के खियावे के चाहे। नंदोई त हमार मन मोह लेहे हैं, अब कैसो कइके जुगाड़ लगाई कि उनहू हमें पसंद करे लागे। हमें चाहे लागे, जौन नंदिया के मिलत है, कुल हमका मिले लागत। भौजी! अरे नंदोई! का करत हऊ? आए है खाना बनावे ने। हाँ। तोहरे बरे कुछ बनाए के लिए आवे जात रहे। परेशान जिन हो। हाँ। हाँ, साझे के जवन बने बने, हमरो दिल लाग ना, हम कहे भौजी कितना दिन बाद मिले है। ठीक है, और बताओ भौजी। और ठीक है, तो कुछ बनाई तब तो खाई खियाई ना तो है। तो टेंशन जिन ले। हाँ। हरदम तू हमरे बारे में जिन सोचा करा, बस जवन होई होई गे। अरे तनिका बतियाबू बोलबू, अब कितना दिन बाद है, बिहान चला जा। पसंद है ये? का पसंद है? हमें कुल पसंद है, जवन कह देबू तवन पसंद है। तोहूँ पसंद है, वहाँ कह देई तब। कहाँ पगलान तब तो है। तोहरे के नाई केहू नाई। ए भौजी। का? हो हे? का? तू ये कैसन बैठा है? उठा, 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 उठा। अरे देखत हऊ, आग ओग बारे रहे, हम कहे तनके चली। अरे बैठा है त रच के बतियात है नंदोई, त का तोहर फाटत है? रच के नंदोई से बतियावे खो ना, तू वहाँ बतियाओ ने, ये कैसे घुसाए दू? ओ ना कबो चूल्ही उल्ही लगे गए हैं? उठा, उठा, चला और अरे रच के बोले बतिया दे तूने। अरे चूल्ही लगा जरूरी है? भौजी। उठा, चला, चला, और का भौजी, भौजी? गाड़ू उठे कहा थे? क्यों रे? चल। बनावा जौन बनावा। भौजी बनाओ, हम तनिके उहे बतावत रहे कि टेस्टी मसाला कौन कौन परे। हाँ, चला तू आवे हर आवा। बहुत आया बता। जब देखा तब मोटकी भैंसी हमेशा आए के गोर्रात रहे। रच के देखे नाई, हमसे जरई भुनई लागत है। रच के बतियाइल है त कन्नी का इनके छाती पे सांप लोटई लाग है। एका कुछ न कुछ करे के पड़े, तबई नंदोई हमरे चक्कर में फंसी न, तबई हम उनके लगे जाए पाउब, नहीं ती ना हमेशा कांटई बनत रहे। नदी गाड़ू यहाँ आवा पहिले। तू सुना। माई रे माई, गिर उर जाब तब रे। गिर ना तू, तू धर, का हम बताई? का बा बताइबे? कौन तनी स्टैंड पेंट का होई, चला गए रसोई में बैठे। हाँ? तनिका ठंडा लागत रहा। तो हेप्पा बैठी ना, रसोई में बैठ के औरो ढकेल देबे। का बुरा ढकेला? तू का करे किचन में गए, हमसे बता का चाहत रहा तो है? कुछ चाहत ना रहा, तनके बनावत रही, बैठा रहे लगे। हमहू घरे बनाई थे खाना, कहियो किचन में घुसा रहा? हाँ? अब थोबड़वा देख हमें गुस्सा लागत है। का भनभनात है? उहे कहा था कि तोसे अच्छा के बा? हाँ? हाँ, हमसे अच्छा केहू बा? केहू ना अपने दुनिया में होए। हाँ, ना केहू होए और होवे वाला सोचबो मत करा, ना तहार हम ना मार के अखिया दुनो निकाल ले फोड़ के। वो तो हम पहले से और सुना, उनके ज्यादा ध्यान मत दा, टेंट पेंट मारे हैं ना, बहुत चाचड़ीन बाउस, ठीक है? चुरई नंबर के एक खे बा। तो 10 ले ना, लहरो ना देबा। तैं तो पहले ही सही चुरैन। हाँ? उहे कहा था कि तोर बात कुल समझ में आई कि हमें जी समझा, हम लड़की आई तो लड़की आई। हम लड़की है ना? हाँ। हमें लड़की ही रहा और तू लड़की बने कोशिश मत कर, रसोईया में जाए के जरूरत ना हो। अच्छा, भक्ति ना हो गया का? तो हाँ, भक्ति हो गया है। हाँ। ज्यादा ओहर देखबा ना थे, दतवा हिच लेब तोहार, बाहरे खोड़ा हो गया बा। बताए थे। बस साहब बस, कत्तो ना देखत है, खाली तोहे देखत है। हाँ, नदी गड़ू हम ये चाहबे कि तू खाली हम्मे देखा। बैठा। देखत है, लिपस्टिक लगाए है, आईलाइनर, वाइलाइनर, पता न का का पोतत है। हाँ, नाम पता है ना? हाँ। आईलाइनर लाइनर है, लेते आए, जात ही काम करे, जा, देखाए ना, ओकरे लगे देखे के ना मिलत ना, ना, एकदम ना देखो, हाँ। जा। पता न कहाँ गए। तनके चली लखी उखी हर भरता। अरे नंदोई अभी सोवत हन है। कतौ जर तू कहिए ही, कतौ तू बानाए, देखात नाई ने। है, देखात नाई ने। हे नंदोई, नंदोई। भौजी। अरे उठा, तोहरे बरे देखा खीर लियाई ही। अरे। उठा, उठा, उठा। आओ, आओ, आओ। हम अपने हाथे से खियाई देता ही ने। हम कह रहे हैं ना अपने हाथे से खियाओ। अच्छा, अच्छा। है ना, ला खाई ले। कैसन बनी बा? जैसे तय है ना नागिन। हाँ। एकदम समझ ले वैसे एकदम खिरिया एकदम बेजोड़। नागिन कहा था, हाँ। नागिन का मतलब एकदम लाजवाब, कंटाप लागत है। अच्छा, हाँ, वैसे। ला, ला, तब खाए, नहीं त अबहीं आई जाए नंदिया। अरे भौजी, तू ओके छोड़, उ नंदोई और भौजाई के प्यार ना देख सकत। देखिए। अरे देखा नाई, कैसे जरबूत के गई है। एक बात बताई भौजी। अमृत जैसे जात, अमृत एकदम। अरे तब तो और खा, और खा। अब ताई जैसे मुस्कुरात है ना, एकदम जान ले जीरा मोह लेता है। अरे लजवाई देता है। अब बिंदिया जौन ते लगाए है ना, माँ कसम का तोके बताई, जैसे वो दिल छुई लेता। खा, खा। और बचावा। तब नंदोई हो। नंदिया बरे इतना इतना चीज लइ आया है। हाँ। हमरे बरे त कुछ नहीं लइ आया। कौन कहे? 10-5 हजार फोन पे मार जाई। हाँ। तब मार दे, है ना? पागल है का उतना? ई का होत बा? अरे त नंदोई है ना, त खियाई दे त। अब खियावत हो? हाँ? और तू, तू? अरे वाह, अरे वाह। हाँ? और तू यहाँ आवा। काहे बहुत, बहुत एकदम नंदोई महान है। हाँ? माई कहे रहन है कि वो मेहमान हन घरे के, और मेहमान भगवान के समान होथिन, समझू? भगवान समान है ना, हमरे भी ना हन, समझू? और तोहरे तू ना गाड़ू, हाथे कन खात है, शर्म आए से कत्तो। नंदोई एहन है, खियाई दे। ए, कोनो भौजाई हो, पहाड़ न बिकी। खियाई दे तो का बा? हमारे एकदम माथा खराब बा। और सुना, नंदोई, उनकर तू नंदोई है, ठीक है? हाँ। अब हम ऐसे कहे जाए के भौजी है ना मानना, इन्हें सुने के चाही ना, कहे भौजी जाए चाय बनाए दा, हाँ। तब इतना तेज से हमसे झगड़ा के तोहसे कुल बताई तब है। चाय बनाए के कहो ना, हम खीर उर कुल लिया के बनाए के खियावती, समझो? भौजी। माई बोलावत है, तू टेंशन मत ले। हाँ, बोलाए, जा बोलाए, जौन करे खा जा कर ले, जा, जा जौन करे खा कर ले, समझो? अगर हम जाने इतना इतनी बड़ी नागिन हो ना, तो बोलाए ना होए। डस लेब ना, तो पनियो न मंगबू। नदी का हम जाने हो, तू ये करतब करे आइबा ना, तो हम बोलाए ना है, तो दुई चार का, 10 साल सड़ियाता, तबो ना बोलाए। रुका। अरे तनी से का भा रे? ऐसे जरत रहबू, ऐसे जरत रहबू, ऐसे बुतात रहबू। देख के। काहे तू खाया ओकरे हाथे से, काहे खाया? चल, अच्छा, तू एक खा लेन तो पहाड़ टूट गया का? अपने हाथे से खियाई दे, बराबर हो जाए। अपने हाथे से खिया दे। अरे भाई रे भाई, हे भगवान, ऐसे मेहरारू काहे दे दिया? मारे ना चाहे, समझो? आपन मुंह बंद कर के इज्जत से चली जाओ, ना फिर जौन ना होए चाहे ना हुए होए, हट जा इज्जत से। का होए? का होए? यहीं बैठ के एक तो खाता हूँ ऊपर से। बतावत है, मैया से बतावत है, पर रुका तो। हाँ, जा बताई दे, जा बताई दे। नहीं, नहीं, जिन बता, जिन बता, जिन बता, ससुरारी। काहे, काहे ना बता? जा फिर ससुरारी में आवे, जिन बता, जिन बता। समझो? जा, जा, फिर ससुरारी में आ, जा। फिर खाबे को ना, ना खाब, ना खाब, जौन खाब, तौन खाब, चल, ना खाब। आज के बाद कहे रहे ना, कभी सुबेरे में समझाए ना, किचन में गए रहे। ना खाब। जवन घमाका तई मारी है ना, उ सरवा, कइयो दिन तक पिराए रे। का करे से कटाइयो, तू मर जाबा। मार, मार, न, जो, जो कुछ कर। अब बोले कि ना बोले? न, ना बोलब, न। उ नागिन ना बोलब भैया। याद करना, उठक बैठक अगर शर्म आई ना, हाँ। तो बोलबा ना। ठीक, ठीक। लेकिन हम माई से बताई जरूर। जिन बताए। बताई। अरे बाप रे बाप, लागत तुरंत भगवाई देई क्या हम ससुरारी से? ये तो बतावे के, लेकिन का बताई माँ कसम, ऐसन खीर त आज तक दुनिया में केहू ना बनाए रहा, माँ कसम। एकदम बेजोड़ लाग, जैसे अमृत पहुँचा शरीर में। ओकर खीर त जीवन में न भुलाई, एकदम मजा आ गया। भौजाई त एकदम लल्लन टाप जैसे बा, वैसे ओकरे गुनव सहुर बा। ई त कचड़ा हव, छहन्नी न। का, का? कचड़ा है? भाई, भाई। कचड़ा नदी का हम कचड़ा ना कहे, कहे कचड़ा कह देता है। अरे बाप रे बाप। अरे भाई रे भाई, ना कि तो ना कहे कुछ। ए, यार, रु, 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 रु। ससुरारी आया नदी का कचड़ा कहा था? मारे जिन, मारे जिन जो, या कचड़ा या करे, ई कह रहे। हाँ, ऊ कचड़ा है, साफ करे को खाई ला। नहीं, नहीं, ना खाब जो। बहुत लाजवाब खीर। ओ, ना, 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 खीर बेकार रही, एकदम बेकार रही रे, हम कहा था, इनमा तीत ज्यादा रही, हाँ। मिर्चा गिरा दे रही। हाँ। इज्जत से बैठ जाओ, केहू पता ना चले चाहे मार खाए। ना, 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 एकदम ना बताई। अरे मारी माई, तो विकलांग बनाई दे का रे? क्यों रे? साइकिल खरीदे पर जाए का विकलांग वाली? बाप रे बाप। भौजैया कहाँ गए? खिरिया तो बुलाता ही ना, लेकिन बोलब तो मारे। अब चलते आँख मूंद सोई जा। हे माई, का हो? का करत हऊ तू? जात है सरसई पीटे, और का करत? तहार जौन नकचंडी पतोह बा ना, एकदम हमरा आदमी के संगे चिपक चिपक के कहे रहो खीर खियावे के। कहे रहत का भरे, कैसन तै हमरे पतोहिए के ऊपर हावी है? जो जा अपने हाथे के ले खाए ले नंदोई, नंदोई। हाथे कन के खीर खियावत रहे। अरे, इतना दिन पे आए रहन, मार हक लाग रही, ओकरे खियाई देहस त का हो गया? को कुछ ना रहा समझू। नात कबीला हन, का तै सोरिया धोवत है रे, बिना बात का बात। ते काहे ना समझत है माई? का है वो रे? हमार घर उजाड़े पे लाग बा। तू ना, बिना बात एक बात बोलबू, बोले ना सहूर राज जिन बोला कर। बोला के पूछो के? बोला के पूछ पहले, वो काहे अपने हाथे कन खियाए? ते चाहत ही हमार घर उजर जाए? हाथे से तो केहू भी खियाई सकत है, से का होता? तै जो हट, हट, हमरे लगे ना। हट, हम ना बोलाई, पहले पूछो से काहे खियाए से उ? इज्जत हमार लेत हऊ ना, मार देब एक डंडा भाई, भाग जाबू हमरे लगे से। तो हमार बात ना मानत है उ। ना मानत। बिटिया के बात ना मान सकतू। ना, ना। जाती भैया से बताई। बिटिया त फालतू मनई, हरदम फालतू बात करत है। जाती भैया से बताई। हे बिट्टी हे, जिन जो इहाँ आप बतावत हई हम। का? का बोलावत हऊ? तोरे भौजी के हम बोलावत हई। का खियाए देहस हथवा से, त कुल नोच लिहस का तोरे मनइया के? नोची लिहे बा, हमार जीव जराब एकदम ओके देख के। वो औसो हमें रोज रोज सुलगत रही, हमार आदमी आज कहे, आवत बा तो कहे आवे चाहे जाए। हाँ। आ ये तो इहे बात कहा कि हम ओके देख के जरत है, हमरे मनई कैसे खियाए देहस। हाँ। यहाँ है दुल्हनिया, बुलावा त। भाइयों को बुलावा। बोलावा पहले अपने भौजी के, हे आइ त गई। का है माई? का करत रहू है? अपने नंदोई का दिहू है? हे माई, तू कहे रहू न कि वो घरे के मेहमान हैं, है ना? हाँ, हाँ। तो मेहमान भगवान समान होथिन। हाँ, बिल्कुल सही। देवो भवा। बिल्कुल सही, हाँ। तो अच्छा बतावा, अतिथि देवो भवा। देख ले, देख ले इनका। तू हिन कहे रहू उनका सेवा करे के? हाँ, हम कहे रहे थे। हाँ, तो लगे चिपक के खियावे भी दई सेवा होत है ना। कहाँ अपने मुँहा में से खियाई दिया हो तू? आए रहन, थका रहन है, त कहन कि खिरिया कैसे बा, हमके हना ला चख ले, त हम रच के एक चम्मच चखाई देत, का गलती करे, ई बतावा तू हमें। कुछ ना है, कुछ ना, कौनो गलती ना है। ऐसे बैठ के चखाई आत है, चखाई आत है। अरे भैया, करे भैया, अपन मेहरारू कंट्रोल में ना कर पावत है का? भा हमार मेहरारू बहनिया, का भा बतैबी? तोर जीजा आए हन, ऐसे चपक के खियावत हन खीर, ई कैसे खियाई जात है? फालतू हमरे मेहरारू के बारे में जिन बोली कहा थई, उल्टा सीधा। अरे, कतना हमार अरे, खियाई जाओ, का हो गया? तोरा लोग हमार बतिया काहे ना मानत है यार? का बतिया मानी तोर? हमेशा ऐसे झरझरात रहत है। हाँ, इतना सीरियस आदमी हमार मेहरारू, उल्टा सीधा बोलबो तू? हमें त लागत ना एकर चक्कर चलत बा उससे। ए, फालतू बोल रहे एकदम। तू काहे ना विश्वास करत का विश्वास कर रे? हमें पक्का लागत बा। हमार मेहरारू पे उल्टा सीधा बोलबे ते भाग, भाग ना है, भाग, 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 भाग। अरे राम हो राम। माई रे, अबे काले एके समझाए दे, अगर सही से रहे तो रहे, और नहीं तो तैयार करके ले जाए, हम पहुंचाई दे। उहे करही के परे भाई, काले आएन हमरे दामाद जी। और नहीं जीजा। तू कहू तब हम सेवा वा करे। हाँ, हाँ। नहीं तो हम उनके लगे जात नहीं रहे हैं। अपने दरवाजे पे सेवा करही के परे। अरे हमार बिटिया पागल है। नहीं जीजा है तो तैयार कर, चले जा उनके संगे। हमार मेहरारू इतनी सुघर, इतनी अच्छी, सात खानदान में एक लड़की जन्मी रही और कोनो को बंसोई ना जाग, और इतना अच्छी मेहरारू को उल्टा सीधा बोले, काट डालब हम। नहीं, नहीं, सही कहत है। तोर मेहरारू सही बटबई किही रे। अरे, हमार बिटिया ना बड़ी संकही हौ, बड़ी काउ बताई। चला हो, तू अपन काम कर लेता। जा बहिनी, जा, तू अपन काम करा। हमार बिटिया ना, चला। एकरे शंका के भूत हौ, एकरे शंका के बीमारी हौ, बहुत खराब बा, काउ बताई ओके। अरे माई रे माई, इतना टीस मारत रे, मुंगरा मुंगरा मारे में मोटकी। हे भगवान, ओके उठाई लेता न। अरे बाप, अरे बाप, ऐसन त मार पुलिसो दरोगा ना मारे रहन, 6 साल जेल में रहे मर्डर के केस में। वो त लड़ ओढ़ के गई है, सोवत है, हमरे उनहु कतौ गए हन है। यही अच्छा मौका है, नंदोई से मिल लेई और ओकरे बाद उनका जौन मन में बाटे है हमरे बताई देई, नहीं तैसे तैसे में फिर आई जाए कतौ से। हे नंदोई, सोवत हा का? अरे भौजाई, कतौ आवत ना मोटकी हमार? नहीं, अरे, लड़ झगड़ के घर में सोवत है। एकदम बेचैन रहे तोरे बिदा। हाँ। हाँ। हे भौजाई, जौन खीर खियाया हो ना, वही एकदम जान ले तो हम फिदा होइ गए। अच्छा। सुना, हाँ। हम एक ही बात कहे चाहत रहे। कह दे, कह दे भौजाई, कह दे। हाँ, सेनो टुकली चाहे दे दे रे, बोल जिन और कुछ। हम तोहका ना हाँ। बहुत पसंद करीत है। पसंद करत है? पसंद करा कर, पसंद, पसंद उसंद निक चीज होत है। हमहू तोके पसंद करब कबहू काल। ऊ पसंद नाई। हाँ। हम तोहका दिल से चाहित है। अच्छा, दिल से हमरे चाहत है। अच्छा, अच्छा, मतलब हरदम आवा करी। हाँ, तो हमका इतना पसंद नाही। हाँ। मतलब हम तोहरे बिना अब रह नाई सकित। अच्छा, हमरे बिना रह ना सकते? नहीं। अरे, मतलब मैं दुल्हा बनैबे? अब वही समझ। अरे राम, लेकिन एक बात है भैया, ओकर मुंगरा याद आई हम्मे। जवन जवन बेट बरसाए बनई, अरे तो कमर फटक के कमरा बन गई बा। उ मारे से हम थोड़ी न मारब। अच्छा, अच्छा। हम तो तोसे प्यार करब ना। चल अच्छा, हमरा वो तो मना रहा, लेकिन हम बोल ना पावत रहे। चल अच्छा, मोटकी से हमार छुटकारा मिल जाए। अब मोटकी के हम चाहता हूँ ना, लेकिन एक चीज हौ, तोर मोटका कहाँ जाए? अरे तो हम तो तोहरे संगे रहब। हाँ। उ जाए जहाँ जाए। अच्छा, तब का प्लान बनावत हऊ? तब तू जौन सोचा। फोन से चैटिंग फाइटिंग होए, बातचीत होवा करे, जवन मांगबू देब लेब, अपन चोरी चोरी हर चीज चलत रहे। ऐसे ऐसे नाई नंदोई, हम तोहरे साथे रहब। चला हमका लिए भाग चला। पागल का? मोटकी ई कमर मार के कमरा बनाई दे। पगलो जिन, चैटिंग फाइटिंग तोसे करत रहा, मोबाइल नंबर हमार ले ले। सुना, पहले सुना। अच्छा, अपन मोबाइल नंबर पहले बताओ, मार देई। और 66 वाला का? हाँ, वही है। अच्छा, एक दिन हमें बताए रही, गेस करे रहे, लेकिन समझ ना पाए। तोर नंबर वा, बतियाए रही से। सुना पहले। पहले मिस कलवा मार लेवाई दे तोरे पे। गाना बड़ा बेजोड़ सेट करे है रे, नंदोइये वाला लगाऊ है। तू सुनता है ये नाही कौनो बोल, अच्छा, बतिया। बोल, बोल, बोल। अच्छा, ई बतावा, जब हमका लियाई के भाग चलबा, हाँ, न? हाँ। त नंदियो यहीं रहे, हाँ, हाँ। हमार भतरो यहीं रह जाए। हाँ। तब हम तू अंतई रहब न, तू का करे, कहाँ मारे आए तोहका? तब त हम तू आपन होइ जाब न। अच्छा, सीधा सीधा कह, तोके छोड़ दे। हाँ, त छोड़ दे न। तब आज रात में निकल चल, आज रात पार न होइ पावे। हाँ, ठीक है। चल, हमारा मूड गड़बड़ाइ गे। छोड़ मटकी सटकी ही परेशान। इतना ओके देई तो ही था ना, तब रंगमंच सुना रहा था, तो देखा था एकदम, एकदम मस्त लागत है। चल, चल, चल। चली? चल। चली नहीं, तभी उठ के आए, तुरंत फिर तू कपड़ा उपड़ा अपन रेडी कर, निकल चली। रात के इंतजार करा ना, बहरवा यहीं आऊ। बस, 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 तू रेडी हो, तैयार हो। ये सही कहत हो हमारा भौजैया। एक लेख फरार होइले, मटकी से हमार जरन छूट जाए। बड़ी मार मारत है, बड़ी मार मारत है, इहूँ मारत है, घरो मारत है। इससे बढ़िया आज अपन सपने खतम कइ देत है। लिया के चलब नागिन बा एकदम, एकदम तो जान ले कि जवन जवन चीज आइटम बनाए बनाए खियाई के हमरा सुधर ही जाब। जवन तनिका गाल साल पचका फूल के कुप्पा होइ जाए। अब हम नंदोई के संगे भाग जात ही है, और हमरे नंदोई सऊदी में कमात हिन, अब वहीं रानी बन के रहब। ये मोटका भैंसी वहीं मरई, जरई। अरे, आ गई। अब सगोरत है, चल, बैठ, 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 बैठ से। आओ, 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 रफ्तार पकड़, रफ्तार पकड़। आजू, आजू। चल, भाग चला। बाय बाय मोटकी।